साहेब। हाँ। इनहू मैडमो को रख लिया झाड़ू पोछे के लिए, हमारे टाइम पास हो गया। चुप! पागल है क्या? वो कंपनी मालकिन है। रख ले सर जी नौकरिये पे। नौकरिया नहीं, दिमाग में चाट लिया। साहेब, गोड़े गिरते, रख ले। और भाई, गाँव सब हालचाल बढ़िया है? एकदम मस्त है यार। कहा 20 रुपये दे दे, परेशान ना हो जा, भाड़ा ना रहा हमरे लगे जोन दे आए। अरे यार भाई, का बात क्या हुई? तू चलता है यार वर्मा ऑफिस में, हम चलते इंटरव्यू दे। हाँ यार। ए भैया, कुछ पैसा दे दे। अबे यार, नौकरी न लाग, भिखारी पहिले न मिल गए न यार। कैसे कैसे मनई मिल जात हैं हियाँ, जौन आते नौकरी जात हम सब नौकरी की तलाश में यार। रोक देबे रास्ते में। काहे ना मारता है यार, मारा जिन। ये सब मनई रास्ता में मिल जाते ना, कोनो काम होत ना है। भैया रे, तोका नौकरी मिले, भिखिया दे दे। नौकरी मिले। ए भैया, रहे दे, मारत काहे है यार, रहे दे। भैया, 2 दिन से कुछ ना खाए। ना खाए का करी हम? ताश में की आदत क्या है भाई? पौबे 10-20 रुपये जाबे पी लेबे ठेका। दे दे तो भला होए। भला नहीं, ये भाग जा, नहीं मैं मार मारना, मारब काने किरवा झर जाए। मार में भला वैसे हो जाए, इतना पढ़े लिखे का बे। और का, देखत नहीं ना, मैं इंटरव्यू जहाँ दे यार, लाग जाए 50,000 के नौकरी। भैया, इतना घमंड न करा, गरीब है, हेल्प कर दे यार। तू शांत रह, नहीं तू का भाई देबे के मुँह का। यार भाई, इस तरह ना करे के चाहिए, समझे? तू तोके ज्यादा दे ये खड़ा है बे, तै। अरे भैया, गरीब मनई के भला कर दे तो भला हो। भाग, ये भाग। मारा जिन यार भैया, काहे मारता है यार? अरे यार, देखा था इंटरव्यू दे जाते ही अपने सब आई जो टोक दी रास्ता में, पता ना नौकरी तोहरे घरे के का आई? हमारे घरे के ना आया यार, गरीब तो बाटे। गरीब बाटे, तो का इतना मजा आता है? ले बे 20 रुपये जो खा ले। धन्यवाद भैया। और दे दे, 1000-2000 दे दे, काहे पीछे देता है? और तो तोरे होए ना, 20 रुपये हुए होए। बोलत ना जा, समझे? हेल्प करे जिन का तो का सबका बस ये सतावा सबका। सतावा ना, ना, नौकरी ले जाते हैं हम सब। आते भी, पीछे जो ना होता, लौटा ज्यादा बेइज्जती ना कही, आप सबके भिखारी 20 रुपये देखिए। अरे यार, पूरा जान ला, इज्जत ले, तू ज्यादा बात करता। वही मारा जाए, का देती मुंह का। ए, हैं? तू की जा। काहे का? तुम्हारे साथ, साथ जी ना हो। एक बात बताई बे। हाँ? इंटरव्यू पहले हमारे दूजे ने खोज जाए, तय हुआं दिखाए पड़े, ओकरे पहले दिखाए ना पड़े आए। काहे का भैया यार, एमन के नाम थोड़ी लिखा है यार। अरे हमारे दूजे ने नाम लिखा है, ये जान ले, अगर तोहरे वजह से हमारे सबका नौकरी गए, ठिकाए ना, पहले हम बैठब, ओकरे बाद तू, सबसे लास्ट में तोहार नंबर रहे चाहिए। भैया देखा, जेका बोलाइए उहे आके बैठत, समझे? अरे भाड़ में गए, तू लेट होबे तो पहले हमका ना बोला लेइए। भैया, ई सब हम ना जानी, जेके नाम बोलेंगे उहे जाए, समझे? हेमू सुना, हमारे दूजने के डर तोहरे अंदर हमेशा बना रहे चाहिए। भैया, वो तो देखा जाए भैया। देखा ना जाए, जौन ही तय हो जाए, हुआं नखरा ना करे झगड़ा, ठीक है ना? भैया, हम झगड़ा ना करते यार, तो सबसे। हाँ, तू जैसे कहते, तीसरा नंबर तू बैठ जाए, हमरे दूजने के बाद बैठे, और जे होइए, जो होइए। चल बे, सब मनई मोहे लागत है, नौकरी मिले अपने सबका। पीछे रहे और पीछे हुआ, चल बे। नौकरी कैसे ना मिले? चली जाए। साहब, आई गइल, गाड़ी आई है। साहब तो यार बोलबे ना। ये देखो, पहले हियाँ भाई, हम सब लाइन लगाए, तू पहले दाब चला जाता। मारा देखा दाब तू चल जाता। समझा रहे, समझ में ना आओ, काहे काम को? भैया, कहे नहीं हमको। के कहिस तो कहाँ? के कह दिहिस? साहेब तो अबहीं आवत हैं। अरे कहन तो अखिया से देखा था हम, जिन्हें पहले बैठा है आगे नंबर में। जा फिर ना। हाँ तो साहब, गाँव अंदर बोलाइए भाई। ज्यादा दिमाग ना लगाओ, पर नहीं तो फिर। लगा लगा के चल रहे हैं आगे। गुण साहब नहीं आए हैं इंटरव्यू दे। चला, तोहरे सबके तो आ भैया। बहुत आया, हम तो देखा भाई, नौकरी हमारे सबके सिलेक्शन हो गया, तू कटहल निकल के भाई। तो हाँ। गार्ड और ना रखे का, कैसे बोलेंगे साहब? अरे यार, परेशान ना हुआ भाई, सब होता है, बस टाइम हो जाए। नहाए बदे गए हैं, पानी वानी पीने, चाय चाय पीने, तब बोलेंगे भाई। मैडम, मैडम, मैंने कहा साहब। तो यहाँ इंटरव्यू दे आया है कि साहब का परिचय ले। मैडम में फेरबो करबा तू, बस वही है। मैडम रात टाइम पास हो जाएगा कुछ। हाँ, हाँ। अरे तू इससे कहा कि नहीं जो ना है। असल में मैडम वैडम रात में वहाँ शोर ज्यादा लग गया है। हाँ, शोर शोर वहीं लागे। मतलब घूस दे के होता है? नहीं यार, मैडम लोगों को पसंद कर लेती होता है तो। ठीक है। लमकुड़ो बानर सकल ये मैडम हरे पसंद कर ले। अरे बहुत देर यार। अरे सर जी हैं, देख लेंगे दो चार दस। एक जने के साहब बुलाए हैं। देखिए, मिल गए। वैसे साहब हमका रख लेंगे, जमत है ना? पता ना भैया, ओकर इंटरव्यू पता लागे। अरे यार, एमए सब कोई पास के बैठा है भाई। ठीक है। और ये चश्मा निकाल के कैसे लगा के? हम ना जाने। जा, सर जी बुलाए। का का पूछे भाई? अरे जाबे यार, इंटरव्यू देबे, हुआँ का का पूछे, का बताई तोका। तो साहब अच्छा है? अरे एक नंबर के हैं, जा, हमार नौकरी पक्की है, तोहार भरोसा नहीं है। तो कौने मूड में घरे खुशी उसी से आया, मतलब डिस्टर्बिंग हुई, तो दिक्कत है? अरे यार, अंदर में जाबे तो पता लागे। गए यार, देखा नौकरी कैसन दी है साहब यार। जा। अबे, हाँ? फालतू चला है, तोका नौकरी वोकरी मिले मिला नहीं ना, भाग यहाँ से। तो का भैया, ट्राई कर लिए एक दाएं यार। अरे बे, हमारा सिलेक्शन पक्का है, बता दी ना, ये जो उनका कौन है इसमें, हम ना मिली नौकरी, ये देखा ना, बस। आइए। जा, तोका बुलाता हूँ। फालतू है, जाता है, बेकार है, बेकार है। अरे दइया बहन तो मिल गया यार, बात हो गया साहब। हाँ। अभी का पूछे तोसे? अरे जान ला साहब नंबर एक कहाँ साहब यार। हैं? तोहार नौकरी वैसे ना मिले, हमका लागत ना। हमार मिले, तोहार ना मिले। समझा? ए, ए, रुका मैडम जी, हमार सबके नंबर आवा है। अबे हम तुम्हें नंबर नहीं, हम तो बैठा। ओहो, साड़ी पहन के आए इंटरव्यू पे। हाँ। देहाती एकदम बन के। इतना तो गाँव छोड़ के आ गई सर। तू कहाँ ये चली आया? हमका अंदर हिलाई ना देने सब जने। के ना हिले दिस? साहब हम। अच्छा, नेक काम तू करे यहाँ। हाँ साहब, हमने कहाँ नहीं है, अनपढ़ गंवार धोती पहन के बतावा। हम सब इंटरव्यू में दी नहीं पहले। हमारे साहब नौकरी फिक्स है ना? अरे रुका तो रह गया अकेला। अकेला? हाँ साहब, नौकरी पक्की। कल कै बजे ज्वाइनिंग है कल? अरे रुक जा रहा भाई। वीरू। नरसिम्हा। जी साहब। हाँ। साहब। हाँ। इन्हों मैडमों को रखना है झाड़ू पोछे के लिए, हमारे टाइम पास हो गया। चुप! पागल है क्या? वो कंपनी मालकिन है। नरसिम्हा, जी साहब। कल 10 बजे तू आ गया ऑफिस में, ठीक है? 10 बजे तुम्हारी ड्यूटी है, ज्वाइनिंग लेटर यहीं बाटे। साहब, हमारे सबके ज्वाइनिंग लेटर बा, हम सब नौकरी के पक्का होगी ना? वहाँ से एक ज्वाइनिंग लेटर ना आया है, वहाँ से एक रिजेक्ट आया। काहे सर जी? अरे हम यार इंटरव्यू ली ना, हमार मर्जी। कहाँ साहब हमें ले, हाँ? हाँ, मैं इंटरव्यू जो नाटा ले चुका है तो आज से ही पहले, समझा कि ना? सर जी झूठ बोलता है बराबर। अबे तो अंदर फाइल जमा भाई, अबे बुलाओगे ना भाई, ने को दा। याद करा, रास्ता में तोका केउ मिला रहा नहीं? रास्ता में तो एक टेम्पो वाला मिला रहा, जो में बैठ के आए। वो 20-20 रुपये हमसे भाड़ा दी। हाँ, तो ये 20 रुपया भाड़ा दे के लौट जा। साहब याद आई है। का हो? एक ही रास्ता में भिखारी मिला रहा, वह यहू भीख मांगे रहा तोहरे लगा। पागल है का? भिखारी नहीं, हमार पीए है। वही इंटरव्यू लेत है, ऐसे रास्ता चलत, राह चलते इंटरव्यू ले लेत है। ये बंदा इतना अच्छा इंसान है कि ओका 20 रुपयो दिहिस। हाँ, देखे हम तो। और ये एक शब्द ना बोली, सब बतावत रहन, तू दुई जने ना बहुत ओका बोले रहे। साहब, गलती होइ गई, माफ कर दे। गलती के समय यहाँ ना मिल पाए, समझा कि ना? एका निकला, आपे घरे जा। रख ले सर जी नौकरिये पे। नौकरिया नहीं, दिमाग में चाट लिया। साहब, गोड़े गिरते, रख ले। बहुत बहुत धन्यवाद साहब। कौनो बात ना, ना, 10 बजे कल आई गया। ठीक है साहब, नमस्ते साहब। नमस्ते। नमस्ते मैडम। नमस्ते। देखो, ऐसे इंटरव्यू लवाए थे हम। चला ठीक बा। ई बिना तोका कहत रहे, रस्ता बिरस्ता हमको बोला ना करा, तब तो ओका पहुँचते मारे लागो भिखारी समझ के। हाँ यार, वैसे का लगता रहा, हम सोचे थोड़ी सोचे रहे, सर जी गेम आता है कि रास्ता में इंटरव्यू होता है, तो है। बहुत ज्यादा लबर लबर करा सुना, तब तो मेरे उन खान लबर लबर। का लबर लबर करता है? तू तो तउआई के रहा है। तउआई के रहे, हम तोहरे चक्कर में तउआई के रहे ना। हम तो हमरे चक्कर में तउआई के रहे, हम क्या भाई मार और खाता था, हम वही बिना मौत जुट के रहे में। अरे हाँ, बता, बता। पर आज के बाद एक सीख मिल गया भाई। का मिली सीख? अपने छोट का कबो कमजोर ना समझे के चाही, काहे कि उन्हों कतो न कतो रहत है। अरे यार, पूरा ओकर पावर है, जान ला, इतनी बड़ी कंपनी में गए हम, साला निकाल उठा। बतावा यार, वही अच्छा बिहेव करे होई तो नौकरी हमरो तोरो पक्की हो जात। खराब व्यवहार से हमार तोहार नौकरी ना मिली। चला, बेरोजगार हवे, ये मान ला, कतो उनते देखी जा। अब तो जा भैया, तोहरे साथे ना जाब, अकेले चला जाब, इंटरव्यू दे चला। हम चलम तोहरे साथे। कौन पे भाई रुका? का हाल है? ठीक है। कहा थी नौकरिया गए रहा, पाया? तू यार और मूड ना खराब करा जब खराब रहा तो। अरे यार, हम कौन मूड खराब करता ही यार? हुआँ एक तो गए नौकरी ना मिली, एक की जौन बा, जौन चश्मा लगावत लौंडवा, उनके गाँव वाला। हाँ, हाँ, हाँ। वो ससुरवा चला गए रहन यार। तो उसी का भा? अरे वो तनिक दिक्कतिये दे दी ना, नौकरिये मिली न जात, इतना पढ़ा लिखे है, जनता है। हाँ, वो तो हाँ, कौनो दिक्कत है, बतउबे तब ना। अरे इंटरव्यू में निकाल देन, छांट देन और का। कौनो गलती करे होबे तबे निकाल देन, इतना पढ़ा लिखा आदमी तू नौकरी यार पाइन जाए के चाही। अरे वह गलती थोड़ के कह दे रहन, हुई साथ दे दीन हुई ने यार। कौन गलती करे रहे? अरे एक और रास्ता मिल गया भिखारी। हाँ। और रहन मालकिन, मतलब मालिक के पीए। हाँ, हाँ। तो भिखारी वाला इंटरव्यू लेत रहा रास्ता में मिल के। ओकर भीख ना देन मारे, नहीं ना वो जाके बता दी। तो यार तू करे होबे तबे यार, ना तो काहे तू ना पहुँचे नौकरी है। एमू लखा भैया, आजकल देखा नौकरी भाई पढ़ाई लिखाई ना देखते हैं ज्यादा, स्वभाव देखत हैं, समझे? का हमार स्वभाव खराब है का? ओकर बेचारे कुछ करे रहा होबे, तबे नौकरी ना पाया, ना नौकरी पाई होते। चला ठीक है, तोरी खाना पीना करते ऊपरी पाथते ऊपरी झुरावते मेहरारू का, ठीक है ना? हमको नौकरी करना है तो करना है। ये भैया, ये तावत है। हाँ, नौकरी मिल के रहे यार। कुछ न मिले, ऐसे करबे तो भैया। परिश्रम करब, काहे के न मिले? हाँ, जब ऐसे बोली बात रहे तो नौकरी थोड़े पाई जाबे। अबे रेलवे की भर्ती देखे गया, फार्म भरे हैं। हाँ, तो जा पहले नौकरी देखी थी।